वीडियो का रे बहिनी, कहाँ जात है? जात है बाबू स्कूले। स्कूले जात है? हाँ। आज तोके देखे वाले आवत है ना, आज रहाई देहे होती, बिहान से गए होती स्कूले। हम बियाह उआह अबहीं ना करब, पढ़ लिख के कुछ बनि आबे तब बियाह करब हम। कुछ बनि आबी तब बियाह करबी? और तब का? जाओ तब बहिनी पढ़। उन्हने हम मने कह दे, फोन कइ के, "भैया मत आवा देखे, बहिन हमार बिटिया बियाह ना करी।" अरे का स्वीटी? का हो? आज कैसन तू स्कूले जात हो? स्कूले तो जात है, लेकिन आज बहुत टेंशन में है। केथा क टेंशन तोहैं हो? हमार बाऊ हमार बियाह करे कहत हन। तोहार बियाह करे कहत हन? हाँ, और हमार मन हइये ना हो। तब का करबू अब? अब का बताई, तोहार दोस्त झिंगन ना आयन का तोहरे सथवा? पता नहीं कहाँ, हमरे साथ ना आयल बा। देखा, आज हम टेंशन में है, पता न कैसन दोस्त है ना, आज अइबे ना करेन। जा, हम ओके घरे लिया के आवत है ना। अच्छा, जा लिया के आवा, हम चलत है। ठीक। हे ढिंगन। का? स्कूले ना चलबे का? नहीं। अरे सारे चल स्कूले, स्वीटिया आइल हो पढ़े। बैक में तो झूठ बोलते हैं। तोर कसम सारे आइल हो, बहुत परेशान हो, कहा झिंगन ना आई है पढ़े का, तबे हम तोके बुलावे आए सारे। कहीं पूछे कहीं? हाँ बे। तब रुका, हम तुरंते चलत है। चल भाई। सही पढ़े आए बा, झूठे कहत है। का रे साले, हम का करे झूठ बोले, ओके परेशान देखे है, तबे तोके हम बुलावे आए हैं। काहे परेशान हो? हम बताई तो मनबे ना करबे, चला बहुत पूछ ले काहे परेशान हो। अगर स्कूले में केहू सारा अगर ओके कुछ कहे हो, मार के ओकर हाथ गोड़ तोड़ देब, यो जान ले। देख न सारे, ये खड़ी है न। को करेजा, तू काहे इतना परेशान हो? हमार बाऊ बियाह करे कहत हन। बियाह करे कहत हन? हाँ, अगर हमसे प्यार करत हो तो आजे चला बियाह कर ला, नहीं 3-4 दिन में हमार बाऊ कत्तो न कत्तो बियाह तय कर देइहैं। को करेजा, हम तो कहत ही चला, हम लोग भाग चली। ये लागे भाग चला झिंगन। झिंगना सारे पगलो मत, लड़किन के ऊपर भरोसा मत कर सारे, कत्तो रस्ते में पकड़ाई जइहैं ना, तुरंते कह देइहैं, इन हमें जबरदस्ती लिया के जात रहे, हम जात ना रहे। को? झिंगन तोहार कसम खाए कहत ही, तुहैं हमरे प्यार पे इतना विश्वास ना हो? नहीं, विश्वास तो हमें पूरा हो। तब चला, ये लागे भाग चला, नहीं तो बियाह ना कर पइबा। तू एक काम करा, जा अपने घरे से कपड़ा उपड़ा अपन पैक करके लेके आवा, तुरंते भाग चली। हम लेके आवत हई। का रे बहिनी, कैसन दू दू बैग टांग के जात हई? अरे बाऊ, स्कूले के प्रैक्टिकल के फाइल बनाए है, कुल जमा करे के हुए। ठीक हो, लइए जमा करा। चला, कपड़ा लेके आइए। चला। ए बेटा, कहाँ लड़की लेके भागत है यार? साहब, हमार कौनो गलती ना बाटे, एन जबरी भगा के ले जात हैं। अरे सारे झिंगना, हम तोसे कहत रहे, सारे लड़की धोखेबाज होले, तुरंते तोके फंसाए दे सारे। फंसाएन घंटा दिन, हमार दोस्त सब बस खाली इन्हें चेक करते देखिए, हमें साथे भागे लेन के हमें फंसावे लेन। तो निकल, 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 तो साथे भागब ना, जल्दी जाओ। ससुरो का हुआ, अरे वो हमें फंसावे। बहुत सही दिमाग लगाए झिंगन।